राम राम भैया, नमस्कार। हम सुनील पांडे, आप देखत हैं अवधी डिजिटल मीडिया। आज तारुन ब्लॉक के रामपुर अहिरौली में जिला पंचायत सदस्य हरिश्चंद्र निषाद के द्वारा आँख जांच एवं इलाज शिविर के आयोजन कीन गवा। यह शिविर में 850 से ज्यादा मरीजन के जांच कई के इलाज कीन गवा और उनका दवा और निःशुल्क चश्मा प्रदान कीन गवा, जबकि 68 मरीज मोतियाबिंद के पावा गए, जिनका कि ऑपरेशन के लिए अयोध्या आई हॉस्पिटल सेंटर भेजा गवा, जहां पर उनके निःशुल्क आँख के ऑपरेशन कई के लेंस डाला जाए। यह बारे में हम कुछ मरीजन से बातचीत किहन। का नाम भैया तोहार? गौतम, रामपुर अहिरौली से, इसी मौजे से। अच्छा, तो रामपुर अहिरौली से। आँख से थोड़ा सा प्रॉब्लम रही, निकट दृष्टि दोष हुआ है। हाँ। वो चश्मा मिला, थोड़ा राहत है, दिखाई दे। कुछ? हाँ, फायदा हुआ इस कैंप से। काव काव मिला तुम्हें? ये दवा मिली और एक चश्मा मिला। अच्छा। प्रतिमा सिंह। कहाँ से आए हैं? कोरो राघोपुर से। अच्छा, तो यह शिविर से कुछ फायदा भया आपका? जी, जी। तो हाँ, का दिक्कत रही आपका? आँख से जो है बड़ा अक्षर दिखाई देता था, पतला अक्षर नहीं दिखाई देता। तो हियाँ कुछ इलाज उलाज भवा? जी, दिखाए, चश्मा मिला हमको। हाँ। हमार नाम हरिश्चंद्र निषाद बा, हम तारुन द्वितीय के जिला पंचायत सदस्य हैं। आज लगभग पिछले 10 साल से हम प्रधान हैं, तब से ये निःशुल्क नेत्र चिकित्सा शिविर लगाइत है और लगभग ई 48वाँ निःशुल्क शिविर आटे। और ये महान मरीजन के रजिस्ट्रेशन कइके शुगर, बीपी के जांच करा जात बा, आँख के और भी जांच होत बा। इनका फ्री में दवा, चश्मा अपनी तरफ से देत हई। अगर मोतियाबिंद पाई जात बाटे तो एका एम्बुलेंस लाइके खड़ा करा के बाटे, यही से ले चल के अयोध्या आई हॉस्पिटल ऑपरेशन करवाओ, परसों लाइके फिर इनका छोड़बे। देवनाथ भाई हैं, बिंदु भाई हैं, मनसाराम चाचा, तमाम लोग, ब्रजेश भाई, बहुत जने के सहयोग बाटे, सबके सहयोग से ही कैंप लागत है, सबके सहयोग बाटे। जी। जैसे सबका दवा चश्मा जरूर दीन हुआ बाटे, सबका दवा चश्मा, और जैसे वहाँ लगभग अभी तक 62 जने मोतियाबिंद के मरीज पावा गए हैं, जेका तैयारी करा जात बा ऑपरेशन के ताईं ले चले के लिए।